तुहईं दुइ जन का कुछ काम करे के नाहीं है, यहाँ खटिया तोहरो खाली बा। अच्छा जी। कोनो काम नाहीं करे के, गाय के ऊपर गाय मंगवावत हौ, ऐसा हमरे बल पर होई है? कई दिन हम लोग कई कई खवाई है? 10-12 दिन कइ दो काका, बाद में तो कइ दो। और तो फिर सुस्ताई ली काका, गर्मी हुआ थी। ले लो खुरपा और चले जाओ, कुछ घास वास काट लेके चले आओ, वरना गरम है। जाते आना तो जा काका, आना जाते। ले जाओ, पहले घास ले आओ, दोनों जने आओ, तब जाए अयोध्या जी। काका, बहुत तेज गर्मी है, झर के जात जान तो नाहीं हो, आज नाहीं, काल चल, आज भूसा खवाई दियो। भूसा, रोज रोज भूसे तो खात हैं। जाओ, आज घास लेके आओ। चली हो। हाँ, चलो खुरपा काका उठाओ। कहा थे तो जाए का परे भाई। चलो, अयोध्या नहावा जाए, छोड़ल जाए। आओ, कहे तो हमहू कही। जाओ, दुइ बोझ जितने जल्दी ले हो, उतने जल्दी अयोध्या जी चले जाओ। हाँ? हाँ। तो कुछ दिया पैसा मुद्रा? हाँ, ले लियो पैसा मुद्रा। खर्चा पानी मिले? हाँ, हाँ, खर्चा पानी ले लियो, पहले जाओ घास काट लेके आओ। चलो। चलो, चलो। बोरा खुरपा लियो, जाओ। लेकिन तुरंत ही पैसा दियो, 500-500 दोनों जन का। जाओ, पहले घसिया काट लेके आओ। और कहूँ बैठ के बतलाओ ना, जल्दी आओ। अरे, आई थे, माने गए ना, आया। का बताई, लड़के सब गायब होइ गए हैं, पता नहीं कहाँ चले जात हैं। न मेहरारू मा कहे, न लड़के कहे मैं यहाँ। अब घाम अतना तेज हैगा, उर्द कोई दूसरे उखाड़ लइ जात है, घास समामन लागे काट लइ जात है, गाय भूखन मरत ही। गोलिया, ओ गोलिया। पप्पा। कहाँ रहे हो? दिन भर खेल, खेल, खेल चाही, गाय गोरू नाहीं ही। देखो, गाय वाय के पानी पियाई दियो, हम जाइत है उर्द उखारे और घास वैसे ले आई। ठीक। अब थोड़ी देर मा पानी वानी लेके आई जायो, टाइम पाओ तो, नाहीं लठियाई बाई के। देखो, ये द्वारे बैठे हो, तोहरे अम्मा का करती? कदे कुछ बनाई ले यार, ना तो बात ही है। ठीक। जानो नाहीं? हाँ। जल्दी जल्दी चलो, घाम है बहुत तेज। और जल्दी से चलो, जौन उर्द चरी, जौन कुछ जहके पाऊ, तौन उखाड़ लाऊ। वरहा लइके लावा करिए। कौनो वरहा नाहीं तो काका समझबे करिहैं। अब का कीन जे, घाम तो तेज है, अध्यौ चले के बतायो है। चली हो? हम चलबे। खर्चवा बतइबे की नहीं जब भाई। और तो कुछ, चलो। कुछ बुआरा या खुदे धरियान गोहूँ भरे। अच्छा। हाँ। ले चलो काका, गोहूँ बेच डालो। चलो, चलो। जैसे दाँव पाऊ, पैसा। वैसे तो जल्दी जल्दी चलो जाके चरी उर जौन कुछ पाऊ, वो सब भर लो बोरा में। ठीक न रहे? हाँ, ठीक है, ठीक है। चलो, वो घामो बहुत तेज है। चलो, ऐश करो, आवे ना जे 2-3 दिन तक। वही तो, अब काका ही आपन करा, जितना जौन कुछ कइ पाम। हाँ, हाँ। चलो, कोई देखो, वहाँ उधर, उधर चलो, उखाड़ जौन कुछ पाई जाओ, कौन सब उखाड़ो ये मत। क्या पत्थरान तो कहते भूसा भर लियो चलो। हाँ, जल्दी से जल्दी रखियो। ऊपर घसिया धर लेंगे। हाँ। और जब घरे वरहा नहीं तो काका समझावे के लिए जान हुए। बात सही कहे। हाँ, तो चलो। जाने नहीं, वह भी चलो काका बैठे हैं। हाँ। और चलो काका से नहीं पूछी। काका बहुत खेलुआ हैं, यह जाने रहे। अरे तो का बताइहैं, हैये, हाँ, ना बताइहैं तो काका बैठ बतलावा जे का करे के यहाँ है। संझा चला गए घरे तो अयोध्या ना चला जे फिर। हाँ, तो वहाँ। खुश रहो बच्चा, खुश रहो। काका, पाँय लागी। खुश रहो बच्चा। कहाँ रहे हो दोनों जने हो? अरे काका, घूमे टहरी थे और। आओ, ठीक है, बोरा खुरपा लिहा तनी जौन दुपहरिया में कहाँ रहे हो? अरे काका, का बताई? हाँ। बैठे नाई पान घरे आवे का परिगा। अरे अब घरा बहुत कहाँ जात हो दोनों जने? हम घास लावे जात हन, कहूँ हुआ जुगाड़ तो बताओ काका। बैठो, बैठो, घास के तो जुगाड़ बतइबे, हमहूँ रखावत रहन चिरई। अच्छा। अरे वाह, वाह, चिरई आ गई। तो हाथ ही आई तो भाई। हाँ, क्या चिरई? काका? अरे, अरे, अरे। बहुत चिरई उखाड़त हैं हो धनवे। वो चरारती का? हाँ, बहुत चिरई परत हैं। तो काका, लड़िकवे तोहार काहे ना उठा, तो अपना काहे बैठो? लड़कवा नाई रहा घरा, कहूँ गवा रहा। तो तू दुइ जने दुपहरिया में कहाँ चलो? पहले ई बताओ। आए ना बप्पा, कहीं ना चले जाओ, कहूँ घास वास उखाड़ लो, ई बोरा। हाँ? तो साहब देखा तो कहाँ घास मिले है, एक तो घास देखात है सिवानिया में। वही तो हमहू कही तो है, अब कहूँ मनता ही ना। तो बताओ, ले घरे बैठे दिया है ना। रुको दुआ, हम बताई थे तुमका, दोनों जन का बहुत बढ़िया। हाँ। हाँ। जुगाड़ बतइबे कि जुड़ते तो दुइ जन के बोरा होई गई। बताओ। नहीं, कई लिहो जुगाड़। कई तो लिया, करंट तो ना चूकब काका। कई लिया, हाँ। कई ले जाबे। वाह, वाह। खुरचन, हाँ। बैठे घास और उजारत हैं। अच्छा। और तू दुइ जने चुप्पा जाओ, सुनत बहुत तेज हैं। हाँ। खाली देखत कम हैं। हाँ। और तू पाती न खुद कही। बस आगे वो उजारे और छोले गांजे हैं। हाँ। जाओ दोनों जने चुप्पा लेके भागियो। हाँ। हाँ, जोरते बोझ तैयार होइए। हाँ। और दुई बोझ ले जाओ, अपने बप्पा के आगे पटकाओ। हाँ। तेरे बप्पा गल हो जाए। हाँ। और तुम्हार गाय खाए का गाय जाए, दूधो खूब दिए। खुदुर बुदुर ना किहो हुआ। अरे, खुदुर काने के तेज है, भले आँखी से नाहीं देखत है तो। अरे, गाड़िया तो बहुत है। हाँ, तो चलो देखी तो फिर। ये साइड कई जानवर लागत है? कई जानवर? हाथ। तो दूध बहुत हुआ। दूध बहुत हुआ है। दूध, दुई गैलन दूध बेचा था। चाहे पियो, चाहे नहाई लियो। अमेरिका क्या कहता था? तो मिला कई राखे हो? अरे हाँ, बहुत जानवर होइ गया। आठ लगियन हुए, ओके बच्चे हुए, 16। अरे, 12-14 ठौरे हैं। हाँ, वही। मेहनत बहुत करते तुम। बहुत मेहनत करते। देखा था तुमने झुराई गया है ये। हाँ, झुराई के मेहनत किया, लेकिन दोनों जना का। अरे हाँ, मेहनत क्यों नहीं? मेहनत बहुत पड़त। तो चले जाओ हुए, अब छोलिया गांजे होई हैं। हाँ। देख लियो ना, कुछ देर और बैठ जाओ, देख लियो जो कम हो जाए, दूध बच्चा तो रुक जाओ हुए चुप्पा ही। तो वहाँ बांध लेके चले आओ। ठीक है, जाई देखी फिर। ठीक है। थोड़े बतलाई लो, काका सब चली। हाँ, ये तो बहुत दिन भर मिलबे के हो। काका कहाँ? काका कहाँ रहे थे, अभी मिलत ना आए रहे हो। भैया चले गए ना सढ़ुआने। हाँ। तो हुआँ सढ़ुआइन ओहिन न दिए। ज्यादा दिन पर आयो है? अरे 10-15 दिन तब्बो रहे। हाँ। हाँ, वही तो रुकता ही रही। अच्छा। अरे बहुत आइटम। हाँ। ये वो पकौड़ा। अरे कहना क्या चाहते हो? बड़ी। अच्छा। और जौन जिलेबी खाता रहा ये। अच्छा। हाँ, बहुत सेवा के है ना। बहुत आनंद लिहो। बहुत आनंद लिहो, वो ओहिन नहीं दियत रहे। हाँ। ये तो कहा जबरदस्ती तो अरे, ये जानो काका सढ़ुआने कटहर के बगिया ही सुनन ना 100 बीघा का है। तो काका लाया हो कटहरवा? बहुत जबर बगिया लाग है। हाँ। तू खड़े हो जाओ, तो हो जा कटहर, जौन कटहर है बड़े बड़े। अच्छा। हाँ, दुइ टाली लायन ना। हाँ, हाँ। एक टाली लेकिन पलटी गई रही, एक टाली आई, घर पर कहा ले ली, हो घर। आए भाई, भाई, कौन। हाँ। तब भाई कहीं काका वह जितना झुरान रहे, चिकना। हाँ, चिकना तो देखा से काका। अरे तो बहुत सेवा के हैं सढ़ुआइन। हाँ। हाँ, क्या हरे चीज खाए के आयो है? हाँ, खूब। उनके ससुरो भाई रात की आए रहे, जौन जौन पकौड़ा, तो का बतावे? हाँ। हाँ, हर वैरायटी पकौड़ा। सढ़ुआइन रोज मिलत रही हुई है? रोज, रोज मिलत रही। सेवा बहुत के हैं। अच्छा, अच्छा। और दिन नदियाँ जो अक्कन। अब बड़ी सेवा भई, आए का? बहुत सेवा भई, वह आवे ना आए दिए। हाँ। हाँ, सेवा के ऊपर सेवा, लेकिन हियाँ लड़िका बैठे ही न दिए। अच्छा। चले आओ, चले आओ, देखा तो गाय गोरू सब झुराई गए। हाँ, वो तो देखियन। अरे, लेकिन अपना तो चिकनाई गयो, गाय गोरू तो फिर मोटाई गई है, काहे परेशान? वह देखो, सब गाय गोरू झुराई गई हमार, देखो वह। हाँ, दुबराई तो बहुत गई। सब दुबराई गई। अरे, अब अपने काका सौना करते रहो, जब रहबे नहीं किहो तो क्या करे? अरे, लड़का एको करते ही नहीं है। हाँ। हाँ, खाली दूध पिए जानी। हाँ, ये तो है। दूध और घी। अच्छा। काका, घरौ तोहरे दूधवा रहत, तो हियाँ तो पियत रहे हुए 2 लीटर। अरे, हियाँ तो पीते रहन, लेकिन तो वो हुआँ बतावत है जो आइटम, हुआँ काट के आए हैं, चलहने चीज खाई नहीं। हाँ, हाँ, आइटम हो तो काका पहले से काटत रहे। तू ना आई गए हो, हाँ, यहीं से पूछो, एक चक्कर ये सब इनका मेरे देखे हैं, पूछो। जवन हुआँ सेवा होती ही कि तवन। हाँ, काका तीन का लिहा जाओ ना हुआ। अब की चलो, दोनों जने साथे चलो, लिहा चलो। हाँ, काका इनका लिहा चल के सेवा कराए लाओ। बहुत सेवा होई। अब तब काका पहिले से दूध पियो, बहुत नीक खात रहे, और चलहु चीज काका पहिले से पसंद रहा, हुआँ गए और काट दिहे। अब यह काम करो दू जने। वही अब यह वो तो छोड़ गए, कब्बे ना आई आया। हाँ, हाँ, हाँ। और खूब आराम से जाओ कि पाती ना खुर के सुनत बहुत तेज है, हाँ, खाली हाँ। कम देखत है। हाँ, हाँ। हाँ, बस, और जाओ, चुप्पे चुप्पे धरो, वो छोले रही हैं। गजब तो बहुत है लेकिन काका। अरे, तब जान पइबे ना। अरे, ये जो खुलता ही ना जी, हाँ। हाँ, आराम, आराम से काम कीजिए, चलो देखी। तो चली थे काका, फिर भर के अब्बे मिलबे। ठीक है, ठीक, जाओ। जाओ, हम चल दिया पर। ठीक, चलो। चलो, देखी काका बताइन ना खेतवा, चलो, देख लीन जाए। हाँ, चलो, वहीं वाले में देखी। और जैसे दाँव मिला है, जैसे हम बोरा पकड़ रहा, तू भर भराहट भरियो। हाँ, हाँ। और भर के घर रखनी, और गायब होई लिए कहीं, हाँ। हाँ, हाँ। और ना हुए रोजा आवा जे। हाँ, अगर रात भाव लाग गवा, रोजा आवा। तो रोज एक टाइम आऊ। हाँ, हाँ। हाँ। लेकिन ई ककवा हरामी है, बताई दे, अपना सबका जब बताई कि उनके वैसे जाए बताई झगड़ा, काल से जब ना बताए, आज मान ली कि भरवाई दे, लेकिन दूसरे दिन सरकार ले तो बतावत है, धरे जाए के। तो फंसवाई दिए। हाँ, बहुत हरामी है ककवा। हाँ, चलो आज की गड़बड़ हुए, हाँ। तब देखा जी। बताई बड़ा तेज घाम होइगा, एका गोलिया से कहना पानी ले आयो, पनियो नाई लावा, देखातो नाई, घाम होइगा है, बहुत तेज घाम होइगा है। या हगी गा है कौनो। का बताई, अतरा परेशान कर दे गाँव मनई हम्मे। यही में हग जइहैं। यहाँ इतना जगह देखात है इन्हें सबका। छे, छे, छे। हगी गा यही में यहाँ। का बताई, गलियो नहीं आवा, चश्मा हमार खराब है, नंबर बढ़ जात है। तोड़ डारे लड़के लोग, बताओ, यहू खेल खिलौना बन जात है लड़कन के हमरी। यहू का है, यहू खेल खिलौना बनाए जात है, तो हग जात है यहीं कौनो। चश्मा तोड़ डालिन ही। एमा कौन मेर या का लागत? कौनो हगी गा है यही मा, यही मा हगई मिलता है नहीं, यही दादा हग जात है। बताओ, काव काव करी, लड़के अतरा होइ गया है कि चले कूद से ना छुट्टी मिलत है नहीं सबका। लड़के से सुबेरे कहन जाओ ले आओ, लड़के से कहन जाओ सुबेरे ले आओ, लेकिन नहीं, बस बुढ़ऊ करे तो बुढ़ऊए करे, और दूसर नहीं है इन्हें सब। बताओ, लाग गवा, लाओ बांध ली चली, घाम बहुत तेज है का। हाँ? आहि रे दादा, अभी तक बैठ के छोले नुखारेन के उठाए लइगा। के हो भैया, ए भैया, ढलिया, ढलिया, तीन जाबे तो जाने रहे हो। ए भैया, ए भैया, कोई हो? देखो, हमार घर से कोई उठाई लेगा और दवाई घसिया। हाहि रे दादा, अब हम कहाँ जाई? अब हम कहाँ जाई? बताओ, ना उर्द रहेगा, ना घास रहेगा, उखाड़ उखाड़ रखे, ना गोलिया से कहे ना चले आओ पानी लेके, ना वो अतरे जौन भर दिखाई पड़ा है। बताओ, हमार गाय गोरू का खइहैं? अब चली, बहुत घाम होइगा, घरे चल रही। चिरई सुग्गा परत नाई है, चले थे घरे। क्या गोहरावत है? अरे वाह, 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 वाह। काका। जुगाड़ लाग गा? हाँ काका, बहुत बढ़िया जुगाड़ बतायो रहा। ऐसे रोज जुगाड़ होय तो बतावा करो। आधा चाहे लई लिया करो। सब ठीक है। बताओ, 5 मिनट में ले आए गेन तुरंत। तू दू जने हमरे लगा चले आवा करो। अच्छा। ऐसा ऐसा जुगाड़ बताए दे कि रुआ तुम्हारे इनका छुआ लग ना आई। कौनो दिक्कत तो नहीं है? कौनो दिक्कत होए कौनो? काका, बुढ़ौना बिलगाता ना है, देखे लबेड़े रहा है, सांझी कौनो गवा रहा सुबेरे मैदान निपट के। कम दिया खाता, वाके चश्मा होइ गा है खराब। अच्छा। चश्मा नहीं तो हम लाए, माल लाए हैं। माल लाओ, बहुत। हाँ, अब रुआ ऐसे जुगाड़ बताऊ, हम रुआ जाइब काका। ठीक है, रुआ जाए मिलो यहीं। हाँ, ठीक। ठीक है काका, जाई थे, कहूँ जाई का है। ठीक है, जाओ। चलो हो। आई साहब, हम हो थोड़ी देर ठीक, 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 देख लियो। काल मिलो। ठीक, ठीक, ठीक। पाए लगे काका। अरे, पाए लगे काका। खुश रहो, खुश रहो। यही कहाँ कूदे पसंद देखना है, बा गड़हम गिरे पड़िया का। अरे, कहाँ रहो भैया, कहाँ रहो? अरे भैया, का बताई? उठा, उठा, कहूँ गड़हम फाड़ बैठो, गिरिया पार रहो, जब नाई देखा, तब गड़हम का करे के लिए बैठो, बैठे हुए रह ना। कहाँ रहो? बताई, हम बहुत बड़ा संकट महान हमार। बताओ। 3 दिन से चोरी होइ जात है हमार। का होइगा? बताओ, अब हम का करी? काल भैया सार बटुआवत रहन। हाँ। सार चोराए लइगा। आवाज? दसेटू पसेटू दू जने लिहा रहन, दू जने पी के और भाग गए। सार लइके। अब बताओ, आज उर्द उखाड़ रहे, हमार कोनो उर्दवा उठाए लेगा, घसिया उठाए लेगा, बताओ भैया, नाई के साथ है, तो अकेले का करे खेत में आवत है? ये लड़का वही नाई आवत है भैया, तो हम का करी अब ये उम्र में? बहुत दिक्कत है, उर्द उखाड़ लेगे घसिया। घस पूरा उठाए लेगे, 5 कुंटल उर्द रहा वहाँ। ऐसा तो दिक्कत ना लियो। दिक्कत का, हम FIR करे के पड़े। नहीं, हम FIR ना कियो, के ऊपर कर दियो। हम पता लगाए के, तो एक दो दिन में पता लगा के हम बताए जब के लई जा है। एक दो दिन में का हमार बताओ, छगड़ी चोराए गए, घास चोराए गए, तार उठाए लेगे 5 कुंटल। चलो, ई सब तोहार पता लागे। जल्दी ला, मेरे तो तू हमसे मिलबे ना कि और पता लगा के हमका बतावे, कहूँ जाए हो ना। गया ना घर तो मिलबे ना कि हो अपना। हाँ। कहूँ के रहो का? हाँ, ना ही रहने, बीच में घरे ना ही रहे। तो वहाँ पता लाग लड़कवे रहे तो वो जानते हो दुष्ट लड़के खेले कूदे में बात जाते हैं। लड़का सब मुरहा हैं। चलो बुआ, खाओ पियो, तने उम्र में यही में चले आओ तो तपत दोपहरिया है, चलो घरिया, हम पता लगा के बताई। अरे का बताई काका गिरधर काका, तुमसे बताई थे हम। एक तो रास्ता ना ठीक, लड़कन से कहना पानी ले आयो गलिया से। उल्टा चले आओ, जान नाहीं पायो। रस्तवा को कहीं जाए, कहीं पक्किन पक्की हुई आओ, खलकिन बाज पर जाओ। चलो तू अरे अवजिया तो हाँ सुनने चले आए हैं, हम कहन देखी कि गिरधर काका होइहैं। चलो दिया पहुँचे ना, उठो घरे चलो। हाँ, हम चलो घरे, घर छोड़ दे। चलो। हेलो मेरे प्यारे भाइयों, अगर आपको इसका दूसरा भाग देखना है तो कमेंट करें और आप कहाँ से देख रहे हैं ये भी बताएं। जी बिल्कुल। और मेरे यूट्यूब चैनल पाठक फिल्म स्टूडियो को सब्सक्राइब करें। धन्यवाद।